अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। केहू के एक आँख, केहू के एको ना, केहू के एक आँख, केहू के एको ना, जौने के एको ना देखे चकाचक, जिया करे धका धक। केहू के एक आँख, केहू के एको ना, जौने के एको ना देखे चकाचक, जिया करे धका धक। जिज्जी, खनवा बनाए लिए बाटी और रख दिए बाटी, चलो खनवा खाए लियो, सोवत बाटी हो, गारी वारी गावत बाटी, बड़ा नीक गारी गावत बाटी जिज्जी, कहाँ याद कइ लियो का? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, बहुत मजा आयो। चैनल के सब्सक्राइब कइ लिया जाए और लाइक कमेंट जरूर कइ दिया जाए। अरे ललकी, जनते नहीं, अब गाँव जवार में बियाह पड़त बा, नाते बाते में सबके यहाँ बियाह पड़त बाटे, और केहू भी बिना ले जाए हमें मनिहे नहीं, और हुआँ जाबे तो गारी गीत ऊत कुल चीज गवाही वही पड़ी, तो एक नाते ऐसे सोई बैठी रही तो याद करा के बाटे। ठीक बा, तै चले अंदर में घरा, हमें आइत बाटे खनवा खाए। ए तो जिज्जी चलते बाटी हम तनी सा, लेकिन तो एक टोक हमें और सुनाई देती तब हम जाई तो लागे अंदर में कहूँ। अरे अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। केहू के एक हाथ, केहू के एको ना, केहू के एक हाथ, केहू के एको ना, जौने के एको ना खाए चपाचप, जिया करे धका धक। जौने के एको ना खाए चपाचप, जिया करे धका धक। अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। अइसन बाराती ना देखनी अभी तक, जिया करे धका धक। केहू के एक गोड़, केहू के एको ना, केहू के एक गोड़, केहू के एको ना, जौने के एको ना नचे छटक छट, जिया करे धका धक। केहू के एको ना नचे कूद कूद, जिया करे धका धक। बहुत बढ़िया जिज्जी, बहुत मस्त, बहुत नीक गारी गीत उत कुल चीज तू गावत बाटे हो। अच्छा ठीक बा जिज्जी, हम चलित बा अंदर में, खाना आके खाई लो, नहीं तो बस अल्लाह पानी हो जाई तो कोनो मतलब ना निकली। और खाए पी के जल्दी सोई जावा जा, सुबेरे उठ के धान पीटे के बाटे। मड़वा में बैठे हैं राज दुलारे रामा, मड़वा में बैठी है राज दुलारी रामा, पानी के धार कबो टूटे ना भैया, पानी के धार कबो टूटे ना भैया, होई बहिन के तोहरे काले बिदैया। मड़वा में बैठी है राज दुलारी रामा, मड़वा में बैठे हैं राज दुलारे रामा। हे मोटका, हे, उठ जाओ, उठ जाओ, नाहीं तो देख लियो बंदुकिया ताने बाटी तोहरे मुड़वा पहिया। अगर जे एक्को फायर दाग देब ना तो खोपड़िया छितराई जी तहार कोहड़ा खानी पक देनी। एक बात का समझ जाओ, नाहीं उठ के बैठ जाओ। और आए बाटी चोरी करे तोहरे घर मा, समझ गयू? अरे ए भैया, ए बाबू, तू हमरे गरीब दुखियारी घरे का पइबो? आइ गे बाटे चोरी करे, यह मोटका मोट का तू शरीर लिहे बैठी बाटी, भले नहीं कहिया काट पीट के जवन मर्जी कहे तवन तू लिहे चलो। अब का पइबो गरीब दुखियारी घरे तू आए? मैं किए राय दे दीस बाबू कि जाओ मोटका के घरे चोरी करे और रखे हो या खजाना गाड़ के। या हमरे एक जून के सब्जी बनावे पैसा रहबे नहीं करत है, अब कानी कहाँ हम गाड़ के हीरा मोती रखे रहबे जवन तू हम दे देब निकाल के यहाँ भैया। ए, देखो, ढेर टाँय टाँय ना करो, जितना पूछी उतना ही खाली खाल बोलो और चुप मारे मुँह बांध के यहाँ बैठी रहो। एक बात ध्यान रख लियो, नाहीं अब्बे दाग देब तुरंत उड़ जाओ भन्ने दनी। समझ गई बाटे? तुमसे ई के पूछिस बाटे कि हम काव गाड़ के रखे बाटी, काव नहीं गाड़ के रखे बाटी? अरे हमें पता बाटे ना तोहरे लगा काव है। अरे मोरे राम हो राम, ई के हो जिज्जी? ई के बंदूक उंदूक ताने बा तोहरे ऊपर? हाँ दादा हो दादा, अब का होई? अरे बाप रे बाप, ई तो चोर हो, चोरी करे आए बाटे दादा। लाओ लाओ, गौवा वालन के बलाई फटाक से निकाल जिज्जी हम। ए, ए, मोटकी, चुप मार के बोले का, यहाँ रह जाए, यहाँ रह के तोरे पीछे खड़ी हो जाए, नाहीं तो अब्बे तोका दाग देबे ही लागे हम। और गाँव जवार वालन के बलावे कोशिश ना कहियो, नाहीं तोहरे दूनो जने के ना दाग कहिया अपन चलता बन दियब हम, समझ गयो? चुप मार के आए के यहाँ खड़ी हो जाओ, नाहीं तो फिर समझ जाओ अब्बे न जब दगबे करब हम। अरे चोर भैया, तोहरे मुड़वा मुड़वा पहिया पट्टी बान्हा बाटे, देखित बाटे खून टपकत है टप टप, केहू मारिस वारिस बाटे का? कहूँ और चोरी वोरी करे गए रहा हो, गाँव जवार वाले मिलके तूर दिया हुई है तुम्हें। अरे ललको बुझरऊ, चुप नाहीं रह सकत बाटे, जब एक चक्कर कहित बाटे कि चुप रहो, नाहीं बंदूकिया हमरे ऊपर ताने बाटे, अब कहूँ एक्को फायर छोड़ दिया तो हमार कल्याण हो जाई वही लागे, समझू? जौन बहुत पकड़ पकड़ बोलत बाटे तू। एक बात मानो तो यह तहार छोटकी देवरान आई के बाटे और ऐसे कह दियो, घर में जितना सोना चांदी गहना रुपया पैसा रखे हुओ, सब एक ठू कपड़ा में बांध के लाए के हम्मे दे दियो, नाहीं तो अब्बे कसम से बताई तो तोरे दूनो जने का हम दाग देबे। एक बात का ध्यान रख लियो तू। अरे ये भैया, तोहसे हम का बताई, रक्षा बंधने महिया पाए रहेन अपने भैया का रक्षाबंधन बंधवाई, गहना ढेर कुल है। अरे चुड़िया, तरकी, हार, काने महकी, नाके महकी, और मांग टीका उका कुलिये पाए रहन। लेकिन तो हमार ननद बाई जवन एक ठू हरामीन दलिद्दरिन आए मेला देखे नवरातन महिया और चोराए के कुल लइके चली गए भैया। बुढ़िया हमार मनई नहीं ते आई बाय कि हाँ हमार बिटिया चोराइस बाय, और चोराए कुल वह लइके चली गए। का बताई, हमरे 4 दिन खाना नाहीं हजम भवा है। देखो, झूठ हमसे ना बोलो, नाहीं झूठ बोल के हियाँ बहुत पछताबो हमसे। एक बात का ध्यान रख लियो, अगर जो हम घर में चेक करे चला गयन और मिल गया हमें कौनो चीज, तो फिर समझ जाओ तोहरे दुई के दुनो जने का छोड़ब नाहीं। ए भैया, कसम खाए के कही बा, हमरे सब बात मानो तो हमरे ननदिया के यहाँ चला जाओ चोरी के, और हमरे सबके पूरा गहना उहे चोरा के लेके चली गए बाटे। और कसम खाइत बाटेन, इतना गहना पाई जाबो कि तोहे दोबारा चोरी करे के जरूरत नाहीं पड़ी। हमरे सबके भैया लोग, हमरे सबके नैहर वाले इतना कुल लेके दिहे रहे, एक बात एका जान लियो तू। लेकिन हम्मे तो केहू औरे बताइस बाटे कि जाओ चोरी करे चला जाओ, हमार पतोहिया रखे बाटे ढेर कुल गहना वहना और चोरा के लेके चला जाओ, आधा हम्मे दे दो, आधा अपना ले लिहो। अरे ए चोर भैया, तू भाई हमरे बुढ़िया जानत कहाँ बाटे हो? अगर जो ई कह दे कि मोटका का लड़का का खुनवा बेच देब लेके जाके, तो वो कह दे कि हाँ जाओ निकाल के ले जाओ बेच दियो। एका नाहीं कही कि हमार पतोहिया हुए। और उ एकरे ना देख कही बाटे कि ओकर बिटियावा निकाल के लेके गए बाटे, तो उनसे कह दी तो गाँव जवार में हल्ला होई कि हाँ बुढ़िया भेजी बा उनके, तो शक नाहीं करी कि उनके ऊपर। हाँ। अरे तो बहिनी, एका बताओ तोहरे लोग हम्मे, तोहार बुढ़िया इतना जुल्म करत बा तोहरे सबके ऊपर, काहे नहीं कुछ बोलते हो? काहे चुप मार के बर्दाश्त करत बाटे? कहो तो तोहरे लोग का छोड़ के तोहरे बुढ़िया के ठोक दी, कल्याण होइ जाए, काम तमाम होइ जाए। अरे ये भैया, का बोली, का कही हम? अब शादी बियाह कई के लेके आए बाटे, अब बियाह के लेके आए बाटे, पतुआ हुई बनकर, उनके बेटवा हुए, अब्बा अगर जो लड़ब झगड़ब, तो का कही उनके बेटवा कि बताओ हमरे अम्मा से आके लड़त बाटी है? कसम से बताइत बाटे, तोहरे बूढ़ा का एक्के गोली मारत भरे में ना पक देनी खीरा खानी छितराई जइहैं, और देर नाहीं लागी उन्हें खत्म करत, ना केहू जान पाई ना कुछ कुछू। ठीक बाटे, जनिहे सब जने कि चोर आए, दाग के चला के कुछ दिहे ओहू नाहीं बाटे। ए भैया, नाहीं रहइ दियो, नीक हुए चाहे बेकार हुए, कुछ भी हुए, हुए हमार बूढ़े। ठीक बाटे, गाँव जवार वाले का सोचिहैं कि बताओ मोटका लड़का रही, दुनो जने बचाए नाहीं पाई अपने बुढ़िया कहिया, बूढ़ रही, चली नाहीं पावत रही, मान लियो उमरदार होइ गई रही, तो उनके दुनो जने के सामने आवे के रहा, काहे नहीं बचावे आई? अकलंक उल्टा हमरे लोग के ऊपर लगावे लगे हैं गौवा जवार वाले। अरे मोरे राम हो, बताओ हमरे पतोहिए हमरे बारे में इतना ख्याल करत बाटी। और देखो, एक तो हमरन कहिया गरियावत रहन, मारत रहन, बोलत रहन, और एकरहन कुल ई हुए कि बताओ चोरवा कहत वाला बूढ़ा का दाग दिए, उन्हन कहत ही नाई रहे जो हमार बूढ़ा हुए, कितना मानत जानत ही हमें, हम कितनी रद्द बाटी बताओ। इन्हन कहिया एक्को पैसा की इज्जत किहन नाई आज तक के हम। अच्छा तो ठीक बाटे, हम तो जाइत बाटेन, लेकिन एका जाने रहो, बिहान इनके बिटिया घर में चोरी होई और वैसन मेर चोरी होई कि गांव जवार के 10 आदमी जनिहे कि हाँ कौनो चोरी के गए बाटे, कौनो चोराइस बाटे कौनो सामान, पूरा घर न लूट लिहन बिहान तो बिन ताजुब का बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन होका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।